तोरे हक का बनत बाटा हमा मारे का? का हक बनत बाटा है, हाँ? माई लइके आए रही थोड़ी ना जिलेबिया, बाबूजी लइके आए रहे हैं, अब भौजी हम्मै दिया रही भौजी। नहीं तब तो हम्मै काहे मारत हो? तोरे लड़कन का दी चाहे ना दी, उ हमार बात होइ जात है ना, हमहू नहीं दिहन तोरे लड़का, तू ना दी हमरे लड़का का, बात बराबर ही। का मारत हो आए हम्मै, हाँ? हाँ, हाँ, हमारी माई, जा हम लइके आई, तुहू खाओ चाबी का, तोहार लड़िका खाए। आ जा तू कुछ लइके आवा, तो हमरे बेटवा के नाई दिहो। हमारी बेटवा रोवत रोवत गए है, हमसे शिकायत किहा बाटे। कहा हमारी नानी, तू गढ़ाई के आई हुआ कहूँ से, इसे पियसल हुआ तू, आय? आ हमरे नटरी गाला माई के उठाई गया है, नटरी गाला माई के। नटरी गाला नाई होत बाटा, गटर नाला होत बाटा, जाने? बोले के ढंग नाई है, त कहा यसी नाई वसी। या बहिनी, त उहे वाली होइगा, नाची न जाने आंगन टेढ़ा। मने दिया खाओ, नटरी गाला होती है, नटरी गाला यानी के लिए। ए दीदी, कही त बाटे राम दकिल जा खाई, काम छोड़ दे, छोड़ दे, यहीं तोर भलाई बाटे, नहीं थी पटक, पटक, पटक मारब, न माई बचइहैं, न दादा बचइहैं। देखी त बाटा तू हम्मा मार पाइबो, हम बड़ी बहिन होई तोहरे, हम्मा कम मई समझे ना। ई हमार बड़ी बहिन हुआ बहिनी, या बड़ी बहिन हुआ, बड़ी बहिन हुई का, या हमार काव दी है, काव दी है। एक ठो कपड़ा लत्ता या हम्मा नाई दी, हमरे लड़कन का नाई दी। बड़ी बहिन हुआ, नाम के लिए खाली बड़ी बहिन हुआ। ते दिए थे, ते दिए थे हमरे लड़कवन का, तहु तो हमरे लड़कवन का मौसी हुआ से। कब्बा 2 रुपया नाई दिए हुआ बे हमरे लड़कन के हाथे पे। हम तोरे लड़कन के हाथे पे 2 रुपया काहे धरी? जे हमरे मारे कुल 22 ठो लड़के आए हैं, अपने लड़कन का दियत दियत हम कचाई जाई थी, अब तोरा लड़कन का दे। भगवान दिया है लड़के, त आपन आपन लड़का संभारो, हम काहे तोरे लड़का के दी? हमें छोड़ दियो दीदी, नहीं ती हम लथियर देबै तुहें। अगर हमरा गुस्सा लाग, त जान जाई जान, हम भुलाई जाबे कि तू हमार बड़ी बहिन हुआ हो। बहुत सबर किया है ना, बर्दाश्त हम करब ही नहीं। ते का बर्दाश्त किया है, हम नहीं बर्दाश्त अब करबै। बहुत ज्यादा बर्दाश्त हम किया बाटेन। अगर आज ते जिलेबिया दे गए होते हमरे लड़कवा के, त हमार लड़कवा रोवती नहीं। वकर मुखनिया देख के हमरे दरिया के लग गए। आज तुहे मारब, तोहारी भूभुन फूट जाई। जानी हो बसंत, भतारी काटा नहीं त ठगिनियो, ठगिनिया का पतुआ हो, या ठगिनियो, ठगिनियो हो। तुहे का लागे, हम तुहे छोड़ देबा, छोड़ा भी नहीं, छोड़ा भी नहीं। आज तोहार चचवा जवानी है ना, उखाड़ी लेबा। हम बुलबुलिया उखाड़ लेबे तोहर भतारी काटो। तू हमें कम समझी हुआ, तू बड़ी बहिन हुआ, हमें गरियाइबू त हम तुम्हें बाकस साबे, हैं? बड़ी बहिन हुआ, लेकिन यक्का, यक्का चीज हमें न दियायू, न लिए आई। नाव के लिए बड़ी बहिन हुआ तू हमार नाव के लिए। अब जिलेबी रहा तनी के बाद तोहर बेटउआ कहती रहा, हमें छह छाता चाही, छह छाता कटोरा में रहबे नहीं की हा। अरे उ कहती रहा छह छाता चाही, त तुहे यक्का ठू दिया के रहा, यक्का ठू, काहे न दियो? तुहारी दिया के मन नहीं रहा, बहाना बनावती हो। तोका जवनी समझे का तवनी समझ, हम तोका समझाइत नाई हा कुछ। ए दीदी, सफाई नाई दीत बाटाई तोका हम, ते हमारी करता धरता नाई हुआ से, न तोर हम कर्जा कुआं में खाया हा यानी। तब कही था दीदी, कायदे में रहबिए, त फायदे में रहबिए, नाई त फिर, नाई त फिर तोहारी हम यह जवनी बाटाई छुअटा ना, उखाड़ लेब उखाड़ी। बहुत ज्यादा तू अपने आप का हम बनती बाटियो। ओहारी माई बेहोश यहीं कान का है, ऊपर से तू, तू आई हमसे लागे, वो आवे दियो, वो आवे दो माई का होशिया, अब्बे दिया खाया, आवे दिया होशी में, हम ना शिकायत किहन तोहर अम्मा से, त कह्या, ते का अम्मा शिकायत करबिए, हम पहिले कह दिहन अम्मा शिकायत, जाने, कह्या कि अम्मा होशिया में आई गा हई कब्बे। ये का करत है रे दूनो मिली? का करत हो तोन्हरे? आय? बदरन में हर वखत तोन्हरे माई दादा का नाव बुड़ावे पे लपटियान रहत हो, हमेशा नाक कटावत हो। काहे लड़त बाटे हो रे? ए भैया, ये आई का लेक्चर ना दिया। बड़े आ बाटे माई दादा का इज्जत, ये केतना फिकिर तुहे बाटे, एतना फिकिर होता त दू दू ठो मेहरारू नाई बम्बई से लेके आवत हो। हाँ, भगिनियन का नाई लेके आवत हो, चट्टिनियन का। अब यह हो तू हमें राह चले के सिखावा, रास्ता बतावा, भाग का चला जाना तो बसंतवा छोड़ के तोहार झोटा उखाड़ लेबे। हाँ। देखा ई है, लड़त अन्हरिया हई, ऊपर से ताना हम्मे मारत बाटी। कही त बाटा चंपा बसंती, अगर बाबूजी का बोलाई दिहन ना, त सोझ कई दिया मारी का तोहरे लोगन का पीठ। ए भैया, बाबूजी मार के हमन का पीठ सजुआई दिए ना, त हम तुहे मार के तोहर थुथुन सुजाई देबे, जानी जाए अब। नहीं तो यहाँ से चला जाओ। अगर बाबूजी तक का बतिया हमार पहुँचा, हमनी का शिकायत गए, त फिर जानी जाए भैया, तुहे हमरे बक्सा भी नहीं बक्सा भी। हमन का मेटर हुआ, हमन का मेटर में पड़ाऊ ना, नहीं तो फिर जानी जाए। खलरा निकल देबे दिया का। अजरे जाए, वह भौजाई खाना बनावे के परेशानी है, कैसे खाना बनावे, गैस वराई गा है, और ऊपर से तोहरे तीनों जनी हमेशा लड़त ही रहती हो। तोहरे अखिया में मोतियाबिन न होइगा है, मोतियाबिन न होइगा तोहरे अखिया में। तुहे बिलगाती नहीं, फरियाती नहीं, हमरे दुइया मिली है, तीन मिली कहाँ के बाटे, हाँ? गुठली अपने नैहरे है, नैहरे, नैहरे नहीं रे दीदी, ससुरारी बाटी। हाँ, उहे, उहे, सेम टू सेम, ससुरारी बाटी गुठली। त हमरे तीन ही नहीं, हमरे दुइया बाटन। कही ता भैया, जाई का डॉक्टर वॉक्टर का देखावब। हाँ, अन्हराई गा तू, अन्हराए। आग लागइ जाए बहिनी, अइसन मनइन का बताइब समझाइब, कौनो चीज इन्हन का पल्ले नाई पड़े वाला बाटे। अइसन मनई के समझाइब मतलब कि भैंस के आगे बीन बजाइब बराबर ही बाटे, बराबर। तोहारी मेहरारू भैंस, तोहारी सास भैंस, तोहारी साली भैंस, तोहर दुनो मेहरारुआ भैंस रे भैया, जवन लइके आए रहे बम्बई से भगाई का, अत्या भैंसा। आहे, तोहरे पचनी कहे ना, बातिस ना समझावै, लाते मुँह के समझावै, जुतवा निकारा उल्टा, जूता से मारा उल्टा, नंबर छपि जावही गाले में। चला जा यहाँ से, नाहीं त इहीं लथियरी लथियरी मारब, केउ बचावे आई नाहीं जाने। जाइत बाटइ, जाइत बाटइ, हमें कौनो शौक नाहीं है तोहरे लगन का लफड़ा में पड़े का। हाँ, उ त बहिन हुआ समझायन, भाई होई समझावती रहेन, लेकिन अब नाहीं। अब तोहरे लोग मरउ, कटउ, लड़उ, कुछउ करउ, हमसे नाहीं कौनो लेना देना बाटइ। गई रे दीदी, गए कि नाहीं बिरेंदरवा? नाहीं गा बाटइ बहिनी, का ठाड़े ठाड़े ताकत हव? हाँ? हमन का मुखनिया में कुछ लागी बाटइ का? नाहीं गया बहिन तू? आगी लागे बहिनी, तनिकउ इज्जत नाहीं है हमार, तनिकउ इज्जत रही कैसे? न मेहरारू इज्जत करे, न लड़िका इज्जत करे हमारी। जब घर का मनई हमार सगा सदरा इज्जत नाहीं करत हिन, त मई भा का करिहैं? हाँ दहिजरू का पूत, हाँ, हमरा मई भा त हुआ बा करी। कहाँ अक्का कोखि जनम लिया है हमरिया? आयो ना, नजर के सामने आयो ना, ना लतियाई देबै, जानी जायो, मुँह बउनू। बड़ा पीरा, बड़ा पीरा होत बाटइ बहिनी। अरे माता दा, भैंसी वाला सुई लगाया बाटी दादाई। पनिया नाई सरकत। हम नखड़ा किया रहन बहिनी, डरामा किया रहन। झूठे बेहोश हुए काम सोचन, हमारी पतोहिया डराई जाई है। लेकिन ये नहरिया कुंभकर्णवन कई नानी। ऊपर से हमही कह रिया दे दीही दादा। हे भगवान, दुनिया में हर एक चीज दिया, मनई खुश रखल, लेकिन हमरिया गतन पतुआ केहू कई ना दियाओ, केहू कई ना दियाओ। अरे दादा, ई बड़ा जोर पिरात है रे दादा। ई घुघटाई, घुघटाई के हम बड़ा नीक समझती रहन, लेकिन ई घुघटाई नीक है नाई, इज्जत पावे लायक है नाई। खाली खाली ई हमें परेशान करत ही। मुँह त अम्मा अम्मा, पीठ पीछे हम बूढ़ा हुई बूढ़ा। आ ऊपर से भतारी काटा डॉक्टराइन बनी है, डॉक्टराइन बुढ़िया के मारी के डॉक्टराइन बनी है, सुई लगावती बाटी। रे दादा, रे दादा, ई गंगाराम का बिटिया तुहे ना जड़ती अनहरिया, हलवैया का बिटिया वे ना जड़ती तुहे। अगर मरियो जाबू ना, तब अनहरिया ना, कहिया बस करा मरही वारानी, मरही। पनियौ नाई पियात बाटे हमसे। कहाँ हम चली जाई ततई, कहाँ हम चली जाई ताता। हे अम्मा, अम्मा, गैसवा भराई का है? अरे अम्मा, दादा, ये बहिन कै रोज भरा रिया गैसवा भराए, इतना जल्दी कैसे भराई का है? माई लोग है, तोहरे लोग खाना बनावती बाटियो, ऐसा गैसवा खोल खोल छोड़ देती बाटियो दादा। नोखेम गौवा में तो तोहरे ही पचनी गैस पे खाना बनावत, ये 15 रोज इन्हें खाना चलती बाटाई। खानवा नाई बूढ़ा, गैसवा। अबे हमसे जबानी लड़ायो ना मोटका धराऊ। 15 रोज भर नाई बाटा गैस बटलवाया ये, आ खत्म हुई कहता आता। ए बूढ़ा टूढ़ा, कान खोल के हमारी बात सुन, ये 72 जने जतारे आया खाए वाले, त गैस बटलवा त बराबर करी ना। अरे हमार दादाई, हमहू सुने में आए बाटा, 40 दिन पे एक बटला दी, एक बटला सरकारी। आ तोन्हरिया 10 दिन नाई लगइबा, गैस बटलवा खत्म कइ देबा हो। त 40 दिन में त चार बाटला जाई। आ जब से हल्ला भय बाटा गैस नाई मिलत है, तब से भतारी काटा लोग तोहरे पचनी का गैस में खाना बनावे का है। चूल्ही नाई बर सकती, ओसे पहिले चूल्ही बरती रहा, चूल्ही हमरी है। केतना गोहरा हमरे बाटा, केतना लकड़ी हमरे बाटा, लेकिन तोहरे पचनी का बस गैस अब दीदा छौके के बाटा। उ कुल हम नाई जानित है, भरावा कैसा कैसा कइके। तब की तो 7000 लाग रहा भरवैया, अब की देखा केतना लागी। ए सासू अम्मा, अगर गैस नाई भरवैबू तो खाब नाई बनैबा चूल्ही पे, हाँ नहीं तो। करिया मोटा गदरी, तोरी माई दादा तना अमीर है, त मांग ले, मांग ले दुई गैस बटाला। बढ़िया बाटू माई मक्कारी, मक्कारी आई है हमसे करा बहिनी, देखा ही है। मनिया चूल्ही पे खाना बनाई है तो ढोठाई जाई है, ढोठाई। गोरहर का, मटका, भटऊ, ढेलऊ, गोलक्काऊ। आज नाई छोड़ाबी, नाई छोड़ाबी तुहैं, तुहैं हम छोड़ाबी ना, त जानी जाया जानी मारी का छोड़ाबी। हाँ, नहीं तो तू जिलेबी अकेले अकेले खाई, हमरे लड़िका के नाई दियो, तो या तो नहीं मत, नाई देबै, आज नाई दिहन दीदी, बिहाना नाई देबै, तो लड़िका का गड़ाए के नाई आए हैं, जाने। ई का करत है रे बदरा नवे? का करत बाटेउ? तनी कटरी नाई है, तनी कटिया में। का बात करत है हमार सासू अम्मा? तू ही बतावा, अगर डरिए होते देही में, त काहे ऐसा भी कर्मा करती तोहरी बिटिया? देखती नहीं हो कैसी लड़ती हैं, लड़त यसी हैं जैसे बिलारा टू बिलारा। ए भौजी, हमरा बिलारा होई त तू बाघिन हुआ बाघिन। हाँ, नहीं तो हर वखत तू हमन का गरियावते रहत, गुर्राते रहत बाटू। लेकिन याद रखे भौजी, हमरा तू से डराई थी ना, तनिको नहीं डराई थी है। तू से डराई हमन का चप्पल, हमरे नहीं डराते। देख ले या सासू अम्मा, देख ले, तोहर बिटिया कम में हई, या किससे बड़का या की बाटी। या जरा कहती है, गैसला बाटला उठाई के मारी मुंह फूटी जाए। हाँ, तोहर गैसला बाटला ना हमन का कुछ बिगाड़ी नहीं पाई। तोहर गैसला बाटला तू ही का मुबारक या भौजी। अच्छा छोड़ा, छोड़ा रे, छोड़ा मत करवे, काहे लड़ती बाटे? यहाँ देखत है सुई कोचा है, उ जौन है घुघटैया, हमारी अबहिन तक पिरात है, पिरात है दादा, और तोहरे पचन यतना लड़ती बाटियो, हाँ, कौने बाती पे लड़ती है मत करवे? कुछ नहीं रे अम्मा, जिलेबी काने कहाँ से लाई रही? हमार लइका मांगिस त दीस नहीं वका जिलेबिया, यही के नाते आज एन्हे मारी का निकम भुभुन फोरा। ये अम्मा, एक ठो मंगता तो दहिजरक पूते के हम दइउ देतन, उ छह ठो मांगती रहा। ये अम्मा और कहती रहा ना कि अगर मौसी छह ठो नाई देबू ना तो तहार खैर ही नहीं। जाई के 172 लगाइब अपनी अम्मा से। अब देखे, अम्मा लगाई और दहिजरक पूते 172, या कि हमसे लड़त ये थुथु नहीं यहाँ। हाँ, लड़ लिया, लड़ लिया, जब तक लड़बू नहीं तब तक गँव वाले जनिया कैसे, जनिया कैसे कि चंपा बसंती अबहिना जियती हैं, या अबहिना नैहरे में बाटी, नहीं गई ससुररिया। लड़ लिया, लड़ लिया, जतिया जनान त आगे रहता है यू। ए भौजी, तू अपनी बटाला लइका यहाँ से चली जा ना, तू ही बटाला लइका ना भने नाई के मारे ढमलियाई जाबू, जानी जायो। बहुत ज्यादा तू बोलती बाटियो। हमरे दोनों बहिन का मैटर हुआ, त हमन का बोले न, हमन का आपस में लड़ाई दियो, लड़ाई। ए माँ जीजी, लड़ाई दियो, लड़ाई। ए सासू अम्मा, सासू अम्मा, अब गैस खत्म होई गया है, लकड़ी ये लई आए हैं कटुआई का, अभी तोहारी बिटिया बनाई है, खाबी जानी। जा पहिले आपन मुँहा जवन है ना, शीशा में निहारी आवब। तुहई का लागत बाटा हमरा चूल्ही बैठ के खाना बनाई, वो चूल्ही पे। ए भौजाई, तोरे पचन होशियारी बनत हियो, लेकिन हमसे ढेर होशियारी हयू नहीं। हर जाइयो नहीं तय, तोहरा ही दुनो के कारण, तोहरा ही दुनो जनी के कारण तोहरी नंदिया बैठी है, आई आई ही। तोहरे लोगन खाना वाना बनइबू, आय? चाहते हमार पतहिया बना बनाए तोहरे दुनो जनी का डरावे, आ तोहरे जौनी नंदी आई हमन हुकली लावे। हमारी पतोहिया का तोहरे लोगन के लिए नौकरानी हुए, नाही, नाही, घरा के रानी हुए। तोहरा ही दुनो जनी खा बनइबू, तोहरे दुनो जनी लड़ लियो, झगड़ लियो, जब ओराई जा तोहरे लोगन का लड़ाई, फिर करव, फिर करव खाना बनावे का तैयारी। कुछ कहे अम्मा, कुछ कहो, हमरे नाई मानबे। खाबी तो बिल्कुल नाई बनाइबो, मोटकी है नाई, मोटकी है ना, जैसे बटलवा बाटा वैसे मोटकी बाटी धुनकिया। कह दो ये बनावे, हमरे नाई बनाई बनाई। अरे अम्मा, बसंतिया सही कहते बाटी, हमन के आज लड़ाई दिना भर चली, त आज हमरे खाबो अभी नाई बनाइब। मना कहे तोहरे पचन के त बनाई के डारव, ना मना कहे त ना डारव, भूखा ही रहव। कौन कही हमने के भूखा रहे के परी, हमरे चबाई ले बच्चा उरु और। ए बहिनी लोग, भैया लोग, उहे वाली बाटा, एक तो गैस बटला नहीं है, क्या बनाए बनाए मरे और क्या खाए खाए ना मरे। हमरे घरे ना इहे हालत है। चूल्ह बारो, फूक फूक खा बनाओ, इनका लोगन का डरू आवो, इनका लोगन के जिंदगी में और है का? ये अम्मा, हमरे दुनो जनी त लड़ित हयन, मुँह निचौता बाटन, तहु मारत है, ऊपर से अम्मा तहु मारत है। आओ, आओ, तीन तिकड़म हो जाई आज, आओ तहु लड़े हमन से, आओ, आओ, पीछा से आता बसंती झटाऊ, घर आता हमार, आओ अम्मा, आओ, अपने पतोहिया चढ़ावे त बड़ी अरीब चढ़ी जाबे। हाँ, पतोहिया तो तोरे पिछवाड़ा में दाँत काटत ही। देखो, चाहे पतोह हो, चाहे बिटिया, हम केहू चढ़ावे चढ़तन नहीं। जौन हमारी मन मर्जी होत है, तवन हम करित बाटे। और हाँ, गैस ओराई गा मटकी त खाना बनावे से रही, ललकी दखिनहिया त नहीं बनाई, ओनन के हाथ में मेहंदी लागे, गोड़े में मेहावरी लागे बाटे। त खाबी अब तोहरे ही पचन के बनावे के परी, ना बनाई खाबी त देखो, ऐसन मारब, ऐसन मारब कि अठिलाई, अठिलाई चलबू यहीं।